घबरावा ना। काम कइले कहा थे, जितना जनी आए, हाँ, सुन ल्या, ठीक होए ना। अगर बियाह के चर्चा करा, तो जान ला, इनारा कूद जाब, तोहार सबके नाम लिखा दे सब पे। अब का, मान के चला, अब हम बियाह ना करब। ए, पकड़ा, ए दुल्हनिया, दौड़, दौड़। ए भैया, ए, पकड़ा। हम जौन कहत पकड़ा, ना, ए बड़का बुआ। हाँ, तो ए, ए भैया, ए बड़का बुआ, ए। का रुक जा, ए बड़का बुआ। भैया, रुका। का भैया? ए भैया, हम जान नहीं देब अपना। भैया, ए पकड़ा हो। का ए दुल्हन, दौड़ा, दौड़ा। हाँ, हाँ, दौड़ा, दौड़ा। ए भैया। ना भैया। का ताई? हमका लाई ल्या। अगर आया, अगर आया, हाँ, हाँ, हाँ। हमरे लगे कूद जाब। ए, कूदा जिन, ए, भैया। सबके जेल ए, ए भैया, ए भैया, रुक जा। ए भैया, ए, रुक जा, ए बड़का। आओ। कहाँ रहा कल? कहाँ बताई बाबू, कहाँ रहे? कहा तही? हाँ। का कही, एक दिने आ रहे, लड़की कहत रहे। लड़की कहत रहे? हाँ। तो कहते ना, का दिक्कत है हमका लड़की से, लड़का से का हमका दिक्कत है? हैं? हमका ना शादी करे के है, ना बियाह करे के है, हमार समय निकल गया। पगलाना का हो? हाँ, पगलान का वही, समय निकल गए। कौन समय निकल? अरे बतावा, आधी उम्र तो हमार बीत गई, पहले ही बतावा, हैं? हमार आधी उम्र तो चली गए, अब बियाह का कौन फायदा मिले, पहले ही बता दे तू हमका, हैं? अब जैसे कहा हैं? था, बियाह शादी कैले ना, बियाह के दिन क्यों होए ना, कहिए बपुआ जिंदा रहन, उ नहीं कह पाई, जीतबे कह दी। सब नहीं, छोटकऊ का दे देब हम, हमका कुछ ना चाही। देखा तही जिंदगी में कुछ है ना है, हम देख ले। भाई। बहुत दूर दूर तक का हम गए। हाय, हाय हमार, हाय, कितना मिल जाए, कितना हड़प ली, कितना मिल जाए, कितना हड़प ली दूसरे के। हमका बाबा कुछ ना चाहिए, सीधी बात। बतिया ठीक आटे, लेकिन काहे के एकदम परेशान होइ गया? हम कहते अपन जिद छोड़ दे। जिद कहाँ करे? जिद छोड़ दे, हम कहते जिद का मतलब आज 40 पहुँच गया ही, 10 साल, 10-15 साल और जीवे। कहाँ करे दूसरे के जीव लाए के परेशान होइए, इधर आए। अब देखा था कि मनई उनई जियत ना है ना इतना दिन ताए। हैं? बतिया ठीक आटे, देखा। अब ये कहत का दे, देखा छोटको दुख में हम केहू ना डाउ। बाबू, ये का मान के चला बात, सीधी बात क्या है, हम दुख में केहू ना डाउ भाई। हमारे देखा तही। एको बात मानते नहीं, हम का कही, का ना कही। बतिया मान के करबे का करी, छोटकऊ वहाँ है। उन्हीं के लड़किया बच्चा देख के तसल्ली कैले हमहू, हमका कौनो दिक्कत ना है ना। आ जौन कमात ही सब तुहिन सबके देहे जाबे, हमका पैसा कौड़ी की न धन दौलत की जरूरत है, न मैं लड़की की जरूरत है, कुछ नहीं। जब निकल ये समय तो कहा करी तुहिन बतावा, तब तो केहू ध्यान ना दे ना ही। अरे। हम शादी बियाह के चक्कर दा छोड़, और जौन कमात ही सब तुहिन सब ले जा, बस हमका ना चाहिए, हमका एक टाइम भोजन मिल जाए, बस बहुत है। अरे का तई, ए दुलहिना, दुलहिन, दुलहिन। आवत ही बाबू। का जनी कहाँ करे लागत ही? आज कौनो कमो हो तो हमका बता दे, हम कहली, हमका दी परेशान ना हुआ करा करा, जानता है? बतिया ठीक। का तई दुलहिन? हाँ। इनका देखा मत बौरानी है और कुछ नहीं। का हुआ? इनका का तई कि आवत हाँ लड़की देखे वाले, हम कहे जौन अटे उ कर लिया, मान लिया है उन्हों के, इनके सबके जोड़ सही है दोनों जने के। पता है बाबू, अब हमारे जुगाड़ में शादी कर जाता। अरे हम अपन ना कहत है। तो? इनका कहती भाई, तोरे बड़काऊ का। अच्छा भैया के। हाँ, हाँ। अब का करबे शादी उनका? अब बनत की अब तो वही इनका दुई ठो रुपये चाहिए। अरे उ बतिया ठीक है दुलही, लेकिन का मतलब वही रहा ना माई कि हो जात ना तो एनहु के जौन आटे जितबे कइ दीत, पार कइ दीत, छुट्टी मिल। अब का करबे बाबू, अब बहुत बेइज्जती बदनामी हो, देखत ना आया। इतना उम्र हो गया भैया, अब इनका शादी करबे? उहे तो मऊ बात है बाबू की परेशान ना हो, शादी बियाह जब करे के रहन तो केहू ध्यान ना दे, नहीं अब उम्र निकल चुकी है, हाँ, कौनो मतलब ना है ना। उहे तो भैया मऊ बात है। हाँ, देख ले, कहा दिया है। हम जौन कही ओका कहबे, हम जौन कहब ओका करबे, हम मलकाना चले के आपन चलाउबे। हम कहती पतो आई एक और। ये कही के जौन अटे छोटको के बियाह करवा दे। आय। अरे उनके समय से होई बियाह, अब बतावा, वो समय में ध्यान ना देत गया है। और समय जानता कि इंतजार ना करते, निकलत चली जात है, निकलत चली जात है, हैं? एका समझे के चाही तोका बाबू खुदो, लेकिन समझे नहीं। बाबू, पहले करा दिया करा सदिया भैया ना, अब का करो ब्याह? अरे दुलहिन, कहत ही भैया खून ऊन आ रहा? हाँ, तो हाँ। अच्छा, अच्छा। दिन भर 50 ना करत तो। अबकी आवत तेली खून तो हमको इतनी बात करावत हो ना हो, तुम कह दी का कहत हो। बिहान के दिन हम देखा दुलहिन, हमार कहे के मतलब साफ बात ये, बिहान के दिन बियाह शादी न होए, हम न रहिया तो बिहान के दिन तोका भोगे के पड़ जाए। मान ले साथ दे कि ना दे साथ, ये का पहले सोचा। अरे कौनो दिक्कत ना है, एक रोटी बिना सब देंगे अगर। के ना दे बाबू? हम कहत ही केहू के भी घरे में देखा बना रहत जौन का ठीक हटे। मान ले बिहान के दिन तोका तकलीफ हो, इनका तकलीफ हो, तो ऐसी अच्छा हम अपन कह दी। सब एक जैसे ना होते। परेशान ना हो। कहा दे? हाँ। कौनो काम वाम हो बता दे हमका। अब उ काम कुछ नहीं ना, ये कहत रहे कि जौन अटे कि अब उनका तो हम कहू दे आई हो। उनका मना कर दिया, कुल मिला के शादी न करब हम, ठीक है? शादी कर लेब तो जौन अटे हम आजाद न रहब पंछी की तरह, पिंजड़ा में होइ जा, पिंजड़ा में, जानता कि नहीं? हाँ भैया, सही कहा था। दुलहिन शांत रहा तू भाई, हम का कहत है, तू जौन अटे का कह दे तू। भैया सही न कहा था, हाँ। ओहो। गुलामी जिंदगी हम बाबू ना जिए ही, हमेशा खुल के जिए ही हम। वो बतिये ठीक है। जानता हाँ? का दुलहिन हो, तनी तू पानी पत्ता के व्यवस्था करा, और जौन अटे, क्या था? हाँ। अब चला उनके यहाँ तनी बताई। केकर के यहाँ? उनके जौन अटे आज वो, ओका कहत रहे, ओका नाम नहीं राम सुखिया? हाँ। का करे? तई चला उनके यहाँ छान उठवा दे तो गिर गए। चला। कल ये पानी रहा ना। चला उठवा दे, जब गाड़ी से लगा दे। चला तैयार तो होइ गए है, का जनी और एक आध देखुआरी कराए दी, और का जनी और होइ जाए तो काम भरे के पैसा होइ जाए। अबे तैयार ही है, तो मान ले बच्चा करे वाली है। चला ठीक है। हाँ, अरे कुछ खाए हुए बे? हैं? रुका रहा, तो हुक्का बरे एक ठे और मिलती है, तो है साथ देवे, टेंशन जिन ले है। कहाँ लिया, क्या? अरे, हैं? हाँ, हाँ, भैया। हाँ दादा, का हाल ये है? जय राम, जय राम, जय राम। और का हाल ये है? सब एकदम बढ़िया है। जय राम। कहत ही, हाँ। ओ, जौन कहत रहे हम दोस्तों हम कह देबे, लेकिन कब आइए हो? हाँ? कब आइए? कहे तो कहाँ देखा, जल्दी में आवे के। आज जातन जौन अटे, वो कुछ बात ना होती है, उतना बात होती है। अच्छा। हाँ, वो जानता, वो खेत जोते वाली बात होती। का दे बाबू? अब हम छेड़ी चलते ही जियो नहीं खान पाले, 15-20 ठी पाले इकट्ठे। जानता है? हाँ। हाँ, इकट्ठे बेचब, जाला लाखों रुपये काम हुआ करे, हाँ, लाखों तो है, रुपया। ये है का? अच्छा, ये बतावा, हाँ। कहाँ से लावत है? एक ही चंदिकन बाजार ये है ना, एक ही, हाँ, वहीं से अच्छा। लाइत है। ठीक है, बढ़िया धंधा है, लेकिन बढ़िया धंधा है। अरे, जब चाहा बेच ले, पैसा मिल जात है। मजे के रखे है हो। हाँ। ये सुनत है, बंधे ना, हाँ। हाँ। का जान ले। हाँ। आवे तो भैया लियाए के आवा फिर आए। चलो, ठीक है। हाँ, हाँ। चला, ठीक है, आए। हाँ, अब चलो। अब कब आई है? चला, ये तो हम लियाए, चला। अच्छा, ठीक है, ठीक है, चला, ठीक है। लिया गा, कौनो लड़की उड़की देखावे, हमका पता बा। अरे भैया, उनका एक रोटी के काम रहन, दुइ रोटी खात रहन, जितना खात रहन, पेट में खवावत रहे, तन में पहिनावत रहे, कपड़ा लत्ता जौन मांगत हैं, सब मिलता है। लेकिन बुढ़ऊ पगलान हैं, उनका बियाह करावत हैं। ए नहीं, जौन हिस्सा पूरा सब लइ जाए दे हम इनका। नहीं, इनका बियाह करइहैं। मयात है, अब जितना मेहरारू मयाए, उतना ओसे ज्यादा हमहिन मयात है। बड़कऊ हन, तब वो बड़ा भाई से मानत है उनका पे। खवावत पहिरावत है अच्छे से, तब वो उनके बियाह करवा सा हैं। देखा गा, देखावे का करत ही। बकरी चराव, चराव। आगू भैया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? और ठीक है। हाँ। यार भाई, छुट्टी उट्टी ना मिलत रही, बड़ी मुश्किल छुट्टी मिली है। अच्छा। चलते लड़की उड़की दिखा देते हैं यार। चला दिखा देते हैं। हाँ, दिखा। हाँ, चला। हाँ, चला भैया, अगुआ चला भाई, तू ही ना, हम सब तो देखे ना इनका। आओ, चला दिखा दी। चला। चला भैया। देखा भाई। हाँ भैया। सेट कराए देब। हाँ। तो हमका ईमान चला, एक जान था बोकरी हमरे है, हमका अंडू खसी दे। चला भैया, सेट करा दे, देब यार भैया अंडू खसी यार, लेकिन सेट हो जाए सदिया यार। यार, बोकड़ी मेरे का उठ गई है, खसी चाहिए। चला ठीक है, चला। का जनी काहे बाबू हमका छेड़ी बोकड़ी के रहा दिखावे, हमका का व्यापार करे के का लिया रहे हुआँ? का बा, कौनो बात करत रहे का उनसे? कौनो बात करत रहे, ऐसा लागत रहा। अरे खेत बेचे के जिन कहत रहे ने, तो हम कहे तो? तो हम कहे चला ठीक आटे, कहन जौन आटे, कहन तनी कहीं काका मा हेल्प करे, हम कहे ठीक है। लेब ना लेकिन खेत होत, हम का करब खेत अपने बारी 8-9 बीघा ऐसे ना है, का करब खेत बारी, पहले ही बतावाए। हाँ, वो कहत ही। हाँ। वो जाते चला जाते तनी पानी पिए के लिए तो बताई। तनी बिस्कुट उस्कुट खाए मन पिए के? हाँ। का होई बिस्कुटवा? तनी ले तो पानी पिए कोई जैसा भी। अरे जब चना भेवा जाता है तो बिस्कुट खाए का मतलब, उचरे पहले ही बता दिया। चना भेवा जाता है, मसूरी की दाल भेजी जात है और छुहारा मुनक्का एक तो भेवा जाता। तू तो जौन अटे बिस्कुट खाए के देला वाली कान के हाथ जिद पकड़ लेता है। नहीं कि यार रखी नमकीन लेता हुआ। हाँ। हाँ, एक पौआ ताई। अच्छा। अब बिस्कुट लेता हुआ। तनी काम आ। काम बा? अरे मतलब तनी केहू आवे त पानी पत्ता पियाओ, पिए के ना लागे का पानी पत्ता, हम कहीं बता दी। चला ठीक है। हाँ। लेते आओ। हाँ, लेता हुआ, लेता हुआ। ए, ए दुलहिन, दुलहिन, दुलहिन हो। का बा बाबू, आवत ही। का भवा? का तई? हाँ। तनी जौन अटे, वो कौनो अच्छा कौनो थारी ओरी है, अच्छा कि नाई? थारी का होए? अरे तनी बियावा जौन पाए रहू, कौनो नीक चीज निकाल दे तो पानी पिए कोई जा, चाटी मनाई है। मने, केते बिना मनइबे आई है? अरे दुलहिन, ओह, भैया के देखे आवता। अब तू बाबू खर्चा बिढ़ाया ढेर के। ना, खर्चा ना बिड़वत ही, दुलहिन हमार का मतलब, या ई ना कहा कोई कोनो पार हो जा, जानू, कैसे न कैसे। हम कहते जब भैया खुदे मना करता है कि हम शादी ना करब, तो काहे बिना है इतना जबरदस्ती करता है? अरे, बतिया ठीक आटे, लेकिन अब हमसे ना रहा इस बनता है ना, कि कई दिन मतलब, हमहू देखा अच्छा लागे, इहू घरे से, इहू घरे से ऐसे बोलाओ कि बंदा ही रहत है, दोनों भाई बोलाओ, दोनों जनी आओ। आ तो खोल दिए महीन दो, एक, दुई ना। उ बतिया ठीक है, नहीं, खोले के ना कहत रहे, कहत ही, या घरे में रहिए, आए, तो एक जनी जौन अटे रोटी बनैलू, एक जनी चावल बनैलू, आए? अरे हम सब कुछ कइ लेत ही, लेकिन तू हलबुलाना या काज नहीं कथा बिना। जबरदस्ती करता है बस और कुछ ना। पैसा धरे आ। पैसो तो आइए यार, दुलहिन, ओकर बात नहीं ना, कहत ही। और तनी हम जौन अटे उ जाते तनी एक जने को तनी बोला ली, तनी बैठक बोले, बतलाए कोई जाए, आए? ठीक है, जा करा आपे मनमानी। हाँ, हाँ, जाए उनका बोलाए, तनी बैठक में ले आइए तो, ओकरे बाद रहो तनी कुछ बने लू नीक नेउरा। ठीक है, बना ले। ठीक, ठीक। बियाह करत हूँ। जब एक जने मना करता है, तो हम कहती, का जरूरत है बियाह करे का उनके? हाँ बहन। हाँ भैया। कहाँ गए बाबू? बैठत बतावत है कहाँ। आज निकाह बा है ना कि कान जा लेके आवा, बिस्कुट लेके आवा। कहा थे? तो जौन सबेरवा चनवा ना भेव जात का? चनवा आज ना भे रहे, रोज भे देत रहे। हाँ, तो, अरे, इनके उम्र ई सब खाए के अटे, मतलब, नमकीन खाई है, बिस्कुट खाई है। अरे नहीं भैया, हाँ। सुना हम बतावत ही। हाँ। तोरे बिना देखवार आवत हाँ। बोला, हाँ, बोलाए, हाँ, भाई, हमका कहीं गए कि नीक नीक खाना वाना बना लू, नाश्ता वास्ता बढ़िया। मतलब कि हम मना करे ही, तो जबरदस्ती करता है। तो हाँ, ठीक है, फिर करें अपने मन के। हम तो बताओ देते, हम करब ना, हम भाग जाए घर द्वार छोड़ के। हाँ, हाँ भैया, चला जा, चला जा, वहीं आवत है, 1 घंटा वहीं है भाई, कहा था आवत है, कहाँ लिया आवे शायद बुढ़ऊ। आवै दे, आवै दे, बताई। बियाह उआ करे जिन भैया। बड़ी गत यह है, बताओ तो, अकेल रहा, चाहे जहाँ आवा, चाहे जहाँ जा, कौनो टेंशन नहीं, ना कुछ, ना कुछ। और का? हाँ, बियाह करे बहुत जान गति रहत है। हाँ, चार ठे लड़कियाँ है, कतो जा, पता लागे ये लड़के कैसे हैं, मेहरारू कैसे है, कतो उनका दवाई, कतो उनके पढ़ाई है। और का? है कि नहीं? और का? चला ठीक है। खाना बन गया है? हाँ, खनवा हम लेके आवत ही, जा पैरवा धुले आवा। अच्छा, ठीक। हाँ। देखी आइन कि ना बड़कऊ, का जनी कहाँ चला गए। नलको के लगा नहीं देखात है, कहे जा धोए आवा हथवा पैरवा, का जनी कहाँ चला गए। बुढ़ऊ ना देखात है कतऊ। बैठा तई। दुलहिन, बना कुछ? बना देहे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बन गया है तो कौनो बात नहीं ना। हाँ। आइए ले आई के। और दादा? अरे, अरे, बढ़िया है, बढ़िया है। और का हाल है? सब एकदम बढ़िया है। अब ये जय राम दादा। जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। एक ले आए के आए। अच्छा। हम सुना, हम एक उहे कहते रहे कि हम मन चर्चत रहे कि हम कहे मान ला कबो भी आ सकते हैं। हाँ, कहत रहे आज ये बस तुरंत ले आए हो। हाँ। अरे बात पक्का है। वही बतिया ये कहत है कि का दी दुलहिन हो? हाँ बाबू। पानी पत्ता जुगाड़ करा। आय? बतला ले कुछ देरी, ले आवत है का। अरे, अच्छा, यही सब आए? हाँ, नहीं तो। अरे, ठीक है। हाँ। पानी उनी छोड़ा बाबू। हाँ। लड़कियों को बोलो तो देख ली ना, वहाँ पे पोतिया दे। अच्छा, अच्छा। हाँ। जैसे ड्यूटी करे वाले हैं, समय ना, बताए तो छुट्टी रहे तब यही है। हाँ, वो तो है ही है। नहीं, यहाँ कहाँ गए दुलहिन? पता नहीं कहाँ गए। हम कहे कि कहीं खाना बना बा, हम कहे हाँ बना है, तो हम कहे जा पैरवा धुले आवा, गए नलको देखातो ना, नलको पानी कहाँ। अच्छा, आवत होइहैं हो। आवे जा, 2-4 मिनट लग लेते ही। हाँ, हाँ। ये पतोहिए बहुत संस्कारी लागती है। अरे, तू जान ले कि अब एने छोटकऊ के ये आटे। अच्छा, छोटकऊ तेवरिस करे, तेवरिस। हाँ। छोटकऊ का ज्यादा था? आज रहे पर चला खाना निकाला, खा ली। खाना तो निकाला, खा ली। बहुत तेज लग गया है। का तई? हाँ। रिश्तेदार हैं सब आया। कहाँ है तुम घर? हाँ, हुआ। जय राम, जय राम। चिंगुड़ा। अच्छा, चिंगुड़ा? हाँ। तो का करे सब आए हैं हियाँ? अरे, वो बात रिश्तेदारी है? हाँ, हाँ। है? का कहा था ई? ए, नहीं है। ए, नहीं, देख ले लड़को। हाँ? का आई होता है? वो, हाँ? सुन बे, हम कहते हैं कुछ कौनो ये बात नहीं, वो देखा जाता है, बताओ कुछ नहीं तो अब या होए, बस साफ बात, हम जो काज का। हाँ, तो बियाह ना करब हम ना। काहे? बियाह ना करब। बियाह ना करब, हम बियाह ना करब। अरे बाबू, हम कहते जब भैया मेरे कहता ना कर बियाह तो ना करिए, तो का जिद करता है इतना सबके हुआ है? दुलहिन, तू सही एकदम कहा दिया है। उहे तो भैया, जब आपके माने नहीं तो का करे करिए? ये सब अपने मन करता है। हम बियाह ना कर पाउब भाई, पहले बताते ही। कब वो पूछो चिन्हा रहे, बोला दादा, बेइज्जती कराओ था। ये बताओ, जब हमका कहे रहा तो ऐसे नहीं होए? नहीं हो, इनका ना चले। हम कहत ही कौनो बात नहीं, बियाह तू कइले बात। हम कहत ही बाबू, जब उनका नहीं माना, मान ला बाद में इनके लड़की लेके आए, खुश ना रखेन, मारन पीट तो का करबे? अरे, कतक मारिए पिटिए ना, वो कौनो ये बात नहीं ना। हम कहते भैया, बिना मन के शादी नहीं होता, शादी बियाह करावा ना। एक काम पहले कहा थे, जितना जनी आए, हाँ, सुन लिया, ठीक होए ना। अगर बियाह के चर्चा करा, तो जान ले, इनारा कूद जा, तोहार सब पे नाम लिखा दे, सब पे। अब का, अब मान के चला, अब हम बियाह ना करब। अब ए भाई, अगुआ चला भाई, हाँ, यहाँ हम जो भाई दे। सुना, सुना, बैठा, अब बैठा। तुरंते कूद जा इनारा में का, मान के चला, तुरंते जा कूद, अब बहिने कूद, अब बता दे पुलिस से कि तू ही दबा रहे हैं। हाँ, अरे भाई, हम सब जाते हैं, हाथ जोड़ते हैं, जोड़ते बाप के काम है ना, हमका तो जिन बताओ, ठीक है? का ये नहीं? बियाह करा है, कानून में नाम देख ले बाबू, हम कहा दे जबरदस्ती जिन करा। ए अगुआ भैया, भाई, इस तरह ना होए। बियाह ना करो यार। अरे करा जाए तबे होए का, भाई कहीं लेन जाता है का? सुना, अरे यार, कुछ पूछताछ के बहुत दिखावा करा, ऐसे जाओ, बेइज्जती करा दी, बेइज्जती करा। ए पांचो, रुका, शांत रहा भाई, जानता सबको। देखा तू ना, के कुछ कहे ना, हाँ, बियाह शादी ना होए हो। कहता ही, हाँ। सब चीज एकदम जो है ना ठीक है, ओकर बात नहीं। थोड़ से हमका लगा था शर्माता है, और बाकी और कुछ अगर हमार बियाह के बात है, तो गढ़ई है उपरान, वही हम कूद जाए। अरे ए भैया, ए। दौड़, दौड़। ए भैया, ए। पकड़ा। हम जौन कहती मान ले, ए बड़कउआ। हाँ, ताई। बता दे। ए भैया, ए। ए भैया, ए बड़कऊ, ए। कहाँ दी रुक जा, ए बड़कऊ। भैया, रुका। कहाँ ताई? ए बड़कऊ, ए, ए, ए भैया। ए भैया, रुक जा। ए भैया, ए, रुक जा, ए बड़कऊ। कहाँ गए? ए भाई, कहाँ लाके फंसाए देहा यार ई? का यार? हाँ? चला, ऐसे करा, भाग चला, नहीं मैं तू फंस गए। अरे भाग, चली भाग, चला यार, का ऐसे, ऐसे? ए, ए बड़काऊ, ए रुक जा, ए बड़काऊ रुक जा, कहाँ का ताई? भैया, ए पकड़ा हो। का ताई? ए दुल्हन, दौड़ा, दौड़ा। हाँ, दौड़ा, दौड़ा। ए भैया, रुक जा, रुक जा ना हो भैया। अगर आगे आया तो हम कूद के जान ले गंगा मैया। का ताई? हमका लाई ल्या। अगर आया, अगर आया, हाँ, हाँ, हाँ। हमरे लगे कूद जाब। ए, कूदा जिन, ए, कूद जाब। सबका जेल करा देब। देखा, हम सबका जेल करा देब। गलती मानते, बियाह न कराओ, हम सब जाते हैं। सबका जेल करा देब। हम कहा थी, आप सब जात जा अपने घरे। हाँ, जाती, गलती मानते हैं। हाँ, जा, जा। ना, तुरंत गए हैं यार। भैया, चला, बाद में मिले, बाय। का बाद में मिलबे? नहीं, मतलब वैसे ठीक है, चला ना हो भी, हाथ जोड़ के चला लो। तुरंत कूद जा भी ना। कूद गयो तो का करते हैं? अरे भैया, अब का, चला, चला, उठ, चला, अब। 25 फीट पानी है, हम डूब के जान दे के जान ले, हाँ। चला घरे, चला। रात में चार हाथी के बुढ़ावा जिन में चला, आवा, चला घरे, चला। चला घरे, चला। हाँ, ना होए बियाह, चला। हाँ, बियाह करावत हाँ बहुत। आवत, हाथवा पकड़ा माई, तब हम मानब। हाँ, चला। चला ना होए बियाह भाई। अरे माई, तुम दिलाई दे।